दे, फिर। का भौजी, भुखाई की यही लगी छानी पड़ी है। का करे छोटकऊ, खाना नाहीं रहा, यही चला के पेट भर ले। अरे, तो ठीक है। वैसे भी आज दिन में खाना सचमुच नाहीं खाई, खाना नाहीं रहा, खतम होइ रहा। अच्छा। तो वह एक रहा दे दे, खाए नहीं। अच्छा। हमके चबाई ले, चबावा का? ना चबाउन भौजी, चबा। अच्छा, ये दिन उठा रही का? अरे, तोहार जुठारे पैसे ना, ना, ना। ऐसे चबाई ले लइया पागल, तोहार जुठारा केन चबा, दुनिया जहान चबा ले मुख्यमंत्री, हम तो आम इंसान ही। और कैसा आया हमारी ओर? बहुत कुरकुर बा भौजी। हाँ, कुरकुर तो बा। कहा ते कुकुरे काटत ओटत नाई? कुकुरे काटत है, लेकिन तू हमरे किहाँ रोज आवत जात है ना, चिन्हत बा, एक मारी काटे ना, काटत है। एक ना अगर कहीं काट ले, काट ले। नाही भौजी, कहूँ नहीं, दतिया फतिया दे, बहुत भौजी बलाए। ना चबा? हरदी मरचा पिए के पड़े, उ हरदी में आटा। आ कहा था सोलर सुइयो लागा थी। हाँ। आ पिछवाड़िए में लगबो करती। हाँ, हाँ, बेगर सुई लगाए कुत्ता काटत है ना, तो आराम ना होती। अरे, हमरे सैफाबाद ओरी देत हन दवाई, कुत्ता के ना कौनो दिक्कत ना, तबो हम झेल लेब। अरे, अरे भौजी, हम मजाक कर दे, सही, सही। के चला है। कहा थे, कहाँ बाटेन भैया, ना दिखात है। के सुन का बहुत हेरत हो रहा, का बात है? सोचत ही अपने साथे साथे उन्हों का अमीर बनाई देई। अमीर? हाँ। कैसे अमीर बनउबा? कुछ जुगाड़ बा हमरे लगे, उनका कहाँ बाटेन बुलावा। राज हो, राज। अरे कहाँ है भैया, घुसर आवा घरे में का? अरे भाभी अंदर आई तो तू अंदर, भाभी बाहर आई तो तू बाहर आ जा। क्या हो? अरे भैया हम ही राजू अनुराग। भैया नमस्कार। हम एक्टर अनुराग और भैया संतराम प्रेमी बैठे भैया। और भैया, अरे का हाल चाल बा? पहले लगे तू बैठे, हम हर उठ गया भैया। अरे राजू बैठे रहा, हम तो रोज बैठे। अरे बैठे राजू, हम तो रोज अरे बैठे भाई, बहुत संस्कार उनका या कहा का सच बैठे, हमारे दुल्हन लगा राजू। और सुनावा। हमार राज संकातन नाई। उहे चीज चाही। मेहरारू हमार बहुत समझदार है। अच्छा, हाँ। कहत ही, एक जगह चले के रहा, अपने दुल्हनी बताए ना। जाना? चला, चला। शंका हो जाए राजू से ना कहा। अरे, कुछ ना है राजू, चला, चला, चला। गाड़ी बात आर ना? गाड़ी था ये यार। चला, तब निकली। का कहत है राज? अरे, वैसे जात है, कुछ काम रहा है, आवत है भाई भौजी। घबरा ना। हम जाए ना देबे। अरे घबरान का हाथ में तो पकड़ ही नहीं तोहरे दिमाग। अरे तू आदत खराब कर देता है, हाँ, अरे जना पड़ता है लड़की यहीं कतई नहीं तनका के उठा के उखी हारी के लगे। तो को जानित ना, हमेशा ऐसे मुँह छाती देता। अब का करी भौजी, आदत बिगड़ गई है, अब जान तारा आदत बिगड़ गई तो तू आदत खराब करता है रे, रे मैं का जाए नहीं देबे। काहे? तो को जाए खुद जा। अरे तो देखा अरे, आवत ही रे, रात की बेरी। अरे तो तू चल नहीं। हम तो अपने इनका ना तू चल रात में लगे आके, हम लोग ये रहा थी। रात में तोरे लगे ना जाते। हाँ, ये। अरे भैया, नए मॉडल गाड़ी है, इनका संभरदा चलाइए। अरे राजू, हमारी ड्राइवर है, पूछा का काम समझाई कैसे? अरे भैया, का बताई? ये जो बहुत है, हाँ, समझ लगे रही है। अच्छा। और का? ये बता दे, तोरा पता ना चल। अरे यार, ये। कुछ हो ना, 10 मिनट ना तो चला भाई, तो चला भाई। नहीं, ना जाए, बस जा, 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 मालिक, मालिक जाने सोच कसम आवत है भैया। नहीं, आवत है। अरे, अरे भौजी, तू मजाक करू भौजी, अभी है। कसम 100 ग्राम के 1 घंटा में आवत है। कसम बाबू 100 ग्राम सिंह की। चला। ना, ना, अरे, आवत है। इनका हम आदत बहुत अच्छी तरीके से समझत है, ये कौन किसी उतारी नहीं। ठीक बा? तो दारू, गांजा, सिगरेट, बीड़ी सब खाती है। तोहरो आदत बिगाड़ देही। हाँ, सिगरेट कहाँ खाई जाता है? झूठ तो सिगरेट बोलते हैं। एकदम हमका नरक में गिरा दे, कचरा समझ नहीं। आवत है। ठीक आज नहीं जिंदा, इनका जाए देती, इनका बहुत आदत खराब है, जनता ना। हाँ भाई, ये है, मेहर मौगी का काट दे। ए, बेइज्जत करावत है। सुन, सुन, सुन। तोहरे पास मेहरारू बा, ये लड़ुआ है, इनके पास मेहरारू नहीं है। नहीं बा। ये जोन है, ये जान अपन। अरे भैया, अबे पिछले महीने बियाह नहीं बाटे इनका, हाँ। बियाह नहीं बाटे इनका। ये ज्यादा हाँ जाए दे, तू जिन बर्बाद हो इनका, बियाह नहीं बा, बर्बाद हो जाए इनका, तू जिन बर्बाद। अच्छा, क्यों हाँ, बात माने चाहिए, बेचारे दुआरे हमारे आए। दुआरे आए, का करे हम अपन आदमी बर्बाद करबे इनके चलते? बतावा। अरे भैया, तू राजू आवा। आवा, अच्छा, आवा, आवा, अच्छा, 2 मिनट आइए, बहरवा आइए, बतलाई ली। बहरवा आइए, बतलाई, आइए तुरंत। अरे, बहरवा, जाए भौजी, आइए, 2 मिनट, 2 मिनट, आइए, आवा, आवा। आवा, 2 मिनट। आवा, आवा, आए, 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 राजू, अंदर। समाज बात। ना जी। 2 मिनट, अरे, जा, जा, तू तो राजू। छोड़, आवत है, आइए 10 मिनट में। और ये गाड़ी का भैया का? हाँ, यही है यार, गाड़ी है। यार भैया, लेकिन एक बात बा, हाँ। हमरे साथे चलत है, और ओकरे बाद एक जने का उल्लू बनाओ। हाँ। यानी माने तो ओका उल्लू नाय बनाए ही हम यार, एक अरे जने का उल्लू यार, बनाओ हम तो बा। जाने मन के। तो अरे यार, कहा कि मतलब हमारा ही एक जगह खजाना है। हाँ। जंगल में। हाँ। ओका खोदे का है भैया, रातों रात करोड़पति बन जाबे। अरे करोड़पति का, राजा के बाप बन जाब हम तो। अरे यार। अरे यार भौजी, कहा था? देर का के कौन बात चला ना, चला, आओ, चला। तो खोदे बरे कुछ जुगाड़ उगाड़ ले चलबे। अरे यार, खोदे बदे तो यार भाई, घर तोहार है, तू जल्दी जल्दी ले जाओ खट से। का ले ले, फरसा फरुआ ले। अरे तू गाड़ी जोन ले जाओ। राजा बाप बना। अरे यार, जना धरे रहा, का कहता हूँ? अरे राजू, सब तैयार रखी दे। एक काम करा, हम लग बैठा कहीं नहीं, तू लग बैठा, हम चलाई। हैं? हैं? चल, वो हम चलाई। अरे, हम ही चला लेते हैं, बैठे लेके। हाँ, तो है कि लग बैठे तो ज्यादा भार पड़े ना। जल्दी करा ना। देखा, हमार गाड़ी सब चला के। अरे यार, भाई साहब, भाई, रोड किनारे है, तू जा, कोई खोद ले यार। ये खोद ले, क्या चालू करे भाई? मारा कौन चला, ये चलो, कौन चला, चलो भाई, चलो। 120 स्पीड चल। देखो, पीछे आवाज में कोई नहा बनो। चलो, अभी जल्दी। पता नहीं, पता नहीं। अरे, ये, मिला, रुको बा, देखो, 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 मुर्गा फंसा। हाँ यार, रुको बा। साथी, ए, साथी, भैया। हाँ भैया। ठीक बा। ये, ये फंसाया है, कहाँ है गया जंगल में, आज बतलाता। ना है दोस्त, है ना। अरे दोस्त। दोस्त तो ना बतलाते हैं भाई। कहो भाई, ये दोस्त, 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 रात में तो घरे बतलाई जाते। हाँ? ये जंगल में मिले अब दोस्त समझ बतलाई। ले जात आप सब। एक काम करा। गरीब है कि अमीर? गरीब है। गरीब है ना? हाँ। नहीं यार, शकल से गरीब नहीं लगल लौंडा। झूठ बोलत नहीं क्या? नाही, गरीब है हम। गरीब है ना? गरीब है ना? मतलब ई ब्याह अमीर होए चॉइस बाग में आई। हाँ, हम बड़ा आदमी बनबे। बड़ा आदमी बनबे? ओकरे खातिर चाहे जूते चप्पल लात खाए के पड़े? सही लेवे के नहीं? मंजूर बा। मंजूर बा? अरे, तब ठीक है। आदमी थरता ही है राजू, तेरा मन पे, दिल पक्के किया जाए। एक काम करा। हाँ। एक ठो काम रहा यार, यही जौन बड़के जंगलों मुजाही वाला नाई भी। हाँ, हाँ। अरे यार, सुने रहे हमरे जौन दादा बाबा बतावत रहन, बहुत बड़ा खजाना ओहे मन गाड़ के चला गए अंग्रेज लोग मर की। अब सोचत ही हम तो गरीब गुरबा आदमी हवे भाई, चली खोद ले आई राजू, रातों रात करोड़पति बन जाब, राजा के बाप बन जाब, का समझत है? आज पूरे जंगल खोदबे? अरे यार, पूरे जंगलों ना, एक निशान है, उहे बता के मर गए हमार दादा ने। अच्छा। चलता उनका आज उठाई ले। तू सब जानता है? हमसे तो पहले अरे, उठाई ले, पता सब लग जाए राजू। अच्छा, पता लग जाए। अरे, तब चली? एक का करा, गाड़ी बैठे छम छम। ले पकड़ा, पकड़ा छम से यार। हाँ, चला। गाड़ी बैठे, चालू करा है। खतालू चालू करा। अरे राजू, चालू करता ही। बैठे, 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 तो खतालू आराम से। आराम से भाई, आराम बैठे। ए, ठोकर न मार दी। हाँ, बैठ ले, बताया। हाँ, चलो। बैठ ले, बताया। अरे मोरे राम। चला। काऊ खात है यार, बड़ा भारी लागत है। अरे भाई, देखा, देखा भाई, देखा। ये यार, हाँ यार। ये तो यार। लागत है ट्रैक्टर के मालिक, ड्राइवर। अरे राजू, चार चक्का। जहाज के पहले मालिक रहे। हाँ। मालिक ना हो तो कोको पायलट हो, चलो। कोको पायलट? हाँ। चली? बैठा। चला, तीसरा नंबर लगा ले। चली? एक फेर लगा ले। ये या जंगल, इनका मान चला, जाना? बड़ा यार डेंजर जंगल दिखा दी तो। बहुत बड़ा बा। ये बड़ा जंगल। एक बात बा, जानता है, एमन भूतो परेत चुड़ैलो कहाँ आगो घुसा जाता है, चपहाड़ देही भाई, तो ओका कौनो भूत ये यार, ओका तो हम सोचबे नहीं भाई यार। हाँ, हमरे आगो आ जाओ, ओका, ओका नहीं सोचे। मुरे राम रे। ओका मान चला, खजाना यही कतौ बा, अगर ई गरीब गुरबा जिंदगी न जिए खोए, करोड़पति बन मरे खोए, भाई खजाना आज खोद के ले चला, नहीं तो घरे गए के बाद मेहरारू बहुत मारे का बताई देते तोका। जान जा भैया। हाँ। अरे तो यार, खोद, बिना खोदे थोड़ा चले बे। हाँ, वही कहत ही, आवा, follow me। चलो। आवा, आवा, करोड़पति। रे भाई। बस बनी जाओ। कहाँ है? यही तो आम का पेड़ बा यार। हाँ जाना यार। एक काम करा, आम पेड़ ही या, बस करा, यही इतने गोलाई में बा, खाने शुरू करा जल्दी से। ऐसे बढ़िया, ऐसे पहले पुलिस आए, गाड़ी में डंडा पेलाई, जल्दी से खोदाई है। अब पारी पारा मारा नहीं तो एक दूसरे की मूड़ी नहीं चल ली है, जल्दी खोदाई खा। पक्का है, यही कंफर्म ना? अरे यार भैया, पक्का ना है, का कच्चा ना है, एकदम पक्का, पक्का बाप है, यही खोदा। एक दाई हम मारी घर चल भाई, एक दाई ताई, हैं? अरे यार देखा, देखा जानता है? खोदा। अरे, अरे यार, देखो का गुरु? कैसे भैया? देखा वो? यार, अब्बे हमरे नशा आई हो, का भूत की? वो तो भाई, वही भूत तुम्हारी बड़ी गाड़ी फाटा था। यार, हमका ऐसे लाग कौनो भूत साया बन के झकोरा मार के लगता रहो हमका। अच्छा। एक काम करा, जल्दी से ये खोदा। जानता है, एक बात सुने। अब ये खजाना बात भाई, थान दे, थान तड़ावे के नहीं। हाँ। जल्दी खोदा, जल्दी खोदा। देखा, डरावे भूत और चापे। हाँ, खोदा। नहीं, नहीं, तो डरा एक ना, चलो, कम। खोदा। ए, मैं। हाँ? हाँ? ए। मार। राजू, आज खिचड़ी खाए के आई है, का ताकत नाहीं लागत? सब तोहार भला होई। खोदा भाई। हे, ले। राजा बड़ा मेहनत रहा। हे, हे। मारा आज तीन पूरे लगिन जाए। हे। हे। ओए यार। अरे राजू, जब तुसे माटी ना खन पाता, मेहरारू का संतुष्ट करत हो बा राजू? जल्दी खोद। अरे यार, हल्के में ले का बोला? हैं? कितना अंदर बा? ले आना, ले, ए, या, चाप दे सारे, 12 फुट नीचे चली गई। हाँ, वही तो। ए, तेरी की, ए यार। वही तो साथ का हो अंदर। तो यार, फरसवा ही मारा तक गया। हाँ, पता नहीं तुम्हारे फंस गई, उलझ गई। मोक लागत यार, हंडो फंस, वो लगी यार, हंडा फंस गई बा। हे, हे, हे। जल्दी खोदो, जल्दी खोदो, जल्दी खोदो। ए लौटे। खोद, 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 वहाँ गया हंडा नीचे, मिले रहा, मिले रहा। मारे जा। फंसत बा, फंसत बा। और मारा। हे। देखा। देखा, मुँह मटकी ने भर दी। हे। मारा एकदम जवान, जिया जवान। पाई, पाई। आया है खाना खाते। पाई, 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 पाई। ए, तेरी की। कुछ ना निपोर पाई गया, अबे खोदा में अंदर में। अचानक उतना ऊपर छोड़ में चला जा राजू। हमरे तो नहीं, हंडा उंडा ऊपर ऊपर ही टहरत रहा था। अरे यार, अंग्रेज हमें तो तरह पागल ना हो चला। हैं। अबे मरतन का? भाग गए। लौंडिया पीछे भागे को इतना थक गया था। ए, हे। मिल गई, मिल गई, मिल गया। यार, कुछ माल मिलत बा। या देखा, ए, ध्यान से देखा, ध्यान से देखा। हटाओ रे, हटाओ। ध्यान से देखा, ध्यान से देखा। अरे। ध्यान से देखा, ध्यान से देखा। अरे यार, वो मनई या का गुरु? अरे यार, हे देखा। तोहर ये गुरु। एकर खोद, एकर खोद, एकर खोद, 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 खोद। हाँ, वाह यार। अरे यार, ई हमका लागत बा हंसुली है। जौन मेहरारू पहले पहिरत रही हंसुली है। अरे राजू, तुम पगलाओ, पहले खोदा कर, पहले एकदम नजदीक देखी ली। काहे से कि सोना वोना देखे, आँखी की रोशनी। देखा, देखा, तू ही चीन्ह पाओगे, हम चीन्ह न पाउब। देखा, अब देखा। अरे सरदार, हमका कुछ गड़बड़ लागत बा यार। हैं? ई तो नल्ला है। हैं? नल्ला। हाँ यार, ई तो गोड़े के नल्ली भाई है। गोड़े के नल्ली है कि कोई तो न हो? नहीं यार, गोड़े के नल्ली है। ये, अब है। अरे यार, तो अबे जियत बा लागत बा। हाँ? ई जियत बा लागत बा, देखा। ई लागत बा इंसान हड्डी है। अरे यार, कुल हड्डी फड्डी है। तो यार, तू हम सोना खोदवावे ले, खजाना छिनाई, हड्डी खोदवावे रहते हैं ये मुर्दन के। अरे यार भैया, हम जान बनाए हैं, मालिक जाने यार भैया। कसम से ना जानत रहे। मेहरारू बताया, राजा बनाई देब, हाँ? यहाँ पे मेहरारू वो भाई। अपुआ सब किडनैप कर लिया पुलिस, एक काम कर, चल भाग। अरे यार भैया, हंस हंस फुहरी के लपटा ना करा भैया, हम तो यही चाहते ही। ए सुना, हमरे घरे गए, मेहरारू मार आवे नहीं देत रही, कहन तो ओकर राजा के बाप बनाई दे। चला, इतना खजाना ले आउब ना, ये खुदवा था छिनारी के, मेहरारू को हड्डी। ये भगवान से मगर पुलिस जान जाए ना, गड़िए में उल्टा बात फेल दे। अरे भाई। मजाक उड़ाता है ना, कहीं मजाक उड़ाऊ ससुर, मजाक उड़ाऊ, पेला भी मारी गया वो खड़े खड़े। एक बात जान ल, अंदरवा के मार दहिजरा जानत है, जानता है? आज तू तोहार कुटाइये करही भाभी, ए भाई, संतुष्टि हो। हमार नहीं, नहीं शादी ब्याह, हाँ। हमारे एक नया तू सब मजा पानी ले लिए हैं, हाँ। हमार नहीं भेजात तो का करबा, अपन मेहरारू भेज, हम मजा पानी ले ली। हम जाते हैं। नहीं दे बेपल नहीं। यार, हम तो यार खबर सही पाए रहे कि साला ही वो तो सोना अरे राजू चूतिया बनाई दिया है ना, फिर गोरुआ मार पहुंचावा, ई पुरवा ले आए, खनवावते हड्डी ही है। अरे भैया, लागत पुलिस आई, भागो, भागो, भागो। यार, भागो भैया, ए, लिया ले मारो को। ए।